ए झगरू। हाँ मंगरू। त अपने बियाह में का मंगबे? हम अपने बियाह में साइकिल मांगब। ऊ काहे? काहे कि एक दिन हम अपने बाबू वाली साइकिलिया लेके जात रहे गेहूं रखे, तो गिर गए, हंडिलिया हमरे गड़िया में घुस गए। अच्छा। और तै का मंगबे? हम अपने बियाह में पड़िया मांगब। ऊ काहे? ऊ दूध खाबे। तो हमहू का दूधवा खियइबे? नाही, हमरे साथे चलबे चरावे तो खियइबे। ठीक बा, चला। हे मंगरुआ, कल हमरे मामा अइहें और बिस्कुट लइहें। तब हमहू देबे? नाही, ना देबे। हे, लिया कट्टी, तब मोरे घर से भाग जा। हमें हियाँ बिहान से टीवीओ देखे ना आए। हाँ, हमहू स्कूल तोका अपने साइकिलिया से ना लिया जाब, तो पैदल ही जाए। हाँ, ठीक बा। जा, ठीक बा, जा, ठीक। भाग जा।